अरे यार भैया। कहाँ, ऊपरा कहाँ चढ़ लेता? अरे भैया, सब नाश कइ देता है तोहार धनवा, तोहार भयकरवा। करवा? हाँ, बोला। लाठी तैयार रखे, अगर घरे आइ गए, तो इनके गोड़ हाथ तोड़ डाउब। हम कहते ही सब बात छोड़ा, जो इनके सरिया तय करता, हम उनके संती हम तय कर दे। ये सोनपुर भाई, कहाँ हलबुलान चला जाता है यार? तोका ना पता है? कहाँ यार? अरे देखत हा, बड़ा बड़ा बादर भैया फाट है। अभी बरसे तो धनवा सब नाश होइ जे, पाके के झर जे सब। पागल हा का? कहाँ, हमका कतौ नहीं दिखाता है बादर। अरे बादर ना दिखाता इतना बड़ा बड़ा? अरे बताओ, अभी धनवा कहाँ पाका है? अरे यार, जब बरस जाए तो धनवा वहीं फूटे, पाकत तक पनिया ना सुखाए तो सब वहीं सड़ जे, जाम जे, बड़ा बड़ा सब बेकार। मतलब, यही तू अबहिने काट के रख देता? अबहिने चलते काट के लइ जाब घरे, वहीं बरामदा में रख देब, ओकर बाद वहीं फूटे, वहीं पाके, वहीं यार, तोहार दिमाग खराब होइ है का? हमार सही बा दिमाग। हाँ। तू हमका जाए दा काटा, तू आपन जा देखा, तोहार सड़ जे, भले सड़ जे। नहीं यार, का करी, मुँह काट ली का? और का? तो यार, हम तो हँसियो ना लाए यार। हम हँसिया ली नहीं ना यार, क्यों ली नहीं? अरे यार, तू हमारा पक्का मित्र है, हमारा जान ला खेती बचाए लिहा तू। एका अभी नहीं ले रहे, हमरे भाईकरा आवत है ना, उन्हों कटई है। हाँ। तो हम अब तुहन के देते, चलते हैं लपालप काटब, ओकरे बाद फिर थक जाब तब उनका दे। नहीं, ठीक कहा था अनुपम भाई, अब जाई मुँह काट दी ना फिर। हाँ, जा काट ले, हम जात है, ये काटे यार, का हम पूछे क्या है? ठीक है, हम जात है, तोसी पहले हम काट के रख हम आओ चलते हैं, तोसी पहले काट जात है। जानता भैया? हाँ। अबकी अपन धान एक नंबर बाटे। का एक नंबर बा? बारिश होती ना, ना एक नंबर क्या है? मशीन चलाए कि नाहीं? हाँ, चलाए के तबियत का एक नंबर बा। अरे यार भैया, कहाँ, ऊपरा कहाँ चढ़ लेता? अरे भैया, सब नाश कइ देता है तोहार धनवा, तोहार भयकरवा। का करता है? अरे, हरियरे धनवा काटत है। दिमाग खराब होइ गया का यार ओके? अबे, तिहूँ खेती गया रहा ने का? अरे, हम ओकर रोकत रहे, लेकिन नहीं मानता है। कहता है, इतना बड़ा बड़ा बादल लाग है, हाँ। बरस जे तो हमार धनवा सड़ जे, इमे पाके फूटे तो जाम जे। अबे, बाले नहीं भए बाटे। कहत बा ओकर ले चलब घर में अपने रख के, ओकर वही वैसे बाल फूटे, वैसे वही बाद में पाक हो गया, वही पीट ले घर में, ना तो खेत में जाम जे झर के। अरे यार, दिमाग खराब कर, चल देखी तो। चला। बहुत समझे मानिस ना है। का बाबा, काम हो गया? सेठ एकदम मार दिन, चौकप छक्का लग गए। चौकप छक्का? अरे निशाना एकदम बैठ गया। अरे तो बैठ गया, ओका कहते हैं मौके पे चौका लाग गया। उहे मऊ कहत है भाई, जान ला अब का है कहते, ओकरे भाई वो से बता दी नहीं, उनके भाई जात है हुआँ, जान ला उनका तोड़ाई करे और भगाई दी, पक्का है। कहो, एकदम पक्की खबर ये है? आए। अब तो देखे मजा आए, अब जान ले एकदम। चला चली देख के मजा ली जाए। हम तो कहत यार रहा दे, अगर सार देख ले, वैसे देखत है, देख ले साला से घूरत रहत है। तू यार हमेशा डराता रहता, पड़ोसी से कबो डराए के न रहे के चाही। डराए के ना यार, पर जानता कुछ आता है, इससे भाई देख ले साला भनभनाए का मतलब है। साला दूरिया से मजा ले हुए। दूरिया से। चला ठीक है। आओ चलिए। जल्दी जल्दी काट ली, साल भर खेती है, नहीं नुकसान हुई है, कहीं से भगवान बरस देंगे, बड़ा दिक्कत हुई है। पड़ोसी हमारा काट के रख देता है सब। तो मौसम बहुत खराब है। ए भाई, का आवाज करता है? का भैया? ई हरियर धान काटा जात है। अरे भैया, तोहका नहीं पता है, बारिश होए वाली है और बारिश कंचित होई है ना, पूरा धान के नुकसान होई है। ये झूला पर जाता, बता, बता, बारिश होए। अब देखात ना है तोहका कौन तरह है। तो हथुआ हटाए के ना मार देबे, छेदे होई जाए। यार देखा, दूसरे घरे रहा तो लागत कुछ पता ना है। एक बात बताई? हाँ, बताओ। हमका बहुत कुछ पता बाटे। जहाँ तू कमात है ना, उहूँ का हाल हमका पता बा, ज्यादा हमका समझाया ना, बताइ देत। हाँ, तो इतना पता हो तो धान काट के रख ले। तो देखत हाँ अनुपम, आपे धान काट के रख लेत हाँ। और हम तू लखत ही। अरे अबे ओ दिमाग खराब हो गया, हरियर, हरियर धान में काटा जाए। अरे भैया, तोहका नाहीं पता, साल भर खेतिया नुकसान हो जाए। कैसे नुकसान हो जाए हरियर धान काटे से? और कंचित बरस के का होए बतावा? अरे यार, एकदम पगला यहाँ का, धाने के पानी चाहिए, अबे हरियर है में का निकरे? बालो ना निकरा। भैया, हम कहत ही धनवा काट के लइ चलम कमरो में रख देबे, हाँ। और वहीं पानी देबे, दाना देब, सब देब, खाद पान सब देब, वहीं पाक गए, वहीं पीट ले हुए, रख उठे सब। बहुत दिमाग खराब हो गया, हरियर धान का रख, धान, धान, धान बताए, धान, मारे कंटा अपन के भाई मनई बना दे तो का हम। भैया, तुम्हारी बात समझत ना है, पड़ोसी काट के रख लेत है। हाँ। और पड़ोसी हमसे तोसी आगे निकल जाए, साल भरे लुलुआबे करबे, खाए बिना मरबे, पता लागे। अपना तो रहत है घरे और कमा के हम देख तो का। अरे तो हरियर धान काट लेबा, एहमा एक्का बाल निकले, पड़ोसी के तो बहुत तोका ध्यान है। तो कैसे अनुपम रे काट लेता है अपन? का बा हो? ओनहु देख काटत है। का बा, ई सब कचर के है यार, तू सब? तू का करे आया है? अरे हम कहे देखी का बा, तू सब जात रही चकरोटवा पकड़ के ना चिल्लात रहे, हम कहे देखी का बा भैया। पहले ही बताओ तै। हाँ। के कहिस तोहका ई धान काटे के? भैया अनुपम काटे जात रहेन, हमहू बताएन जा काट ले, हमहू काटे चला आए। अरे उ तो सार लंठ है, आधा दिमाग ओके खराब है, का करत रहेन? तू का करे हियाँ आया है? ए भैया, हे, एक बात सुन लो, ओका जिन मारा, ओके भाई इतना अच्छा हमका ज्ञान बताइस, अबे उहिक मरतो है। तो दिमाग खराब हो गया का? हमार दिमाग ना खराब बा, तहार दिमाग खराब है। अब लेहा एको कमाई, एक फूटी कौड़ी न देबे। अपने भाई से जबान लड़उबे तू? ऐसे बातें करता है यार, क्यों मारत अपने भाई का? का मैं तो ऐसे कामे करता है तू? एक बात बताई, छोट है, तोहका मारब, गरियाउब, सब कुछ करब। और लेहा कमाई, लेहा एको रुपया न देबे, एक फूटी कौड़ी न देब। कै रुपया तू हमका दइ देहे बाटू, एक फूटी कौड़ी की बात करत है? और जौन इटवा गिरवाया है, के गिरवाइस? हमहिन भेजे तबे गिरवाया, तब तो कहत रहे भाई करा भेज दे पैसा। अरे चला, पैसा अरे शांत रहा यार। अब तो ऐसे कहबे करबे, अब बन गया ना, अब ऐसे कहबे करबे। का बन गए? जेतना पैसा भेजा ना, जौन बियाहवा तय करे बाटू, लव मैरिजिया। एहन सब लग गए ना, समझे? हाँ। अब तोहरे पर जाम जाए। का पर जाम जाए? तब तो जब शहर में रहत, कहा, "भैया, 2000 भेज दे, हमका फीस लाग गया, ई लाग गया, ऊ लाग गया।" अब भैया तुहूँ भुलाई जाबे। अरे चला, 2000 रुपये दे, तू ताना मारे चला आए बाटा, इतना बड़ा रहा से पाए तोका, ठीक है? हाँ भैया, ये चीज सही कहत हा, लेकिन जब जब पैसा मांगे होबा, तब तक हम भेजे होबे। नहीं, अरे पैसा रुका घमंड आ यार, गया। तू सब पैसा, पैसा, हाँ बा, तोका का बा? अरे लड़त हा, अच्छा नहीं लागत है। एक ना घरे जाए का पे जो है ना समझत जा सब केउ। हाँ, तो लड़त ही अच्छा ना लागत, हियाँ से निकल गया बस। अरे नहीं समझाओ, हमारा फर्ज आता है। कौन फर्ज आता है? अच्छा। चला यहाँ, ये कानून बताओ तो हमका। अरे जात ही गरमाना चाहे, अटक के मर जाए, हम अब से हमका का करे जाए? निकल, भाग, भाग। अब तू होश में हो जाए। हम होश न हो, तू होश में हो जाए। और जितना हम पैसा अबे तक देही, सब पैसा हम वापिस कर दे। और हम चला जा परदेस, हम कबो लौट के हियाँ आउब ना गाँव में। ठीक है, ठीक है, जितना पैसा दिन है तोहका सब दइ देब, लेकिन जवन इतना दिन खवाए पियाए ओकर हिसाब कई के तब देब तो। हाँ, काट के दे दे, लेकिन हमार पैसा दे दे, हम जात ही शहर, हम वापिस आउब ना। बचपन से जोड़ी डाउब ना तो 1 रुपया ना बढ़े तोहार। हाँ, तो मतलब हम कुछ करे ना ही है? कुछ ना करे है, घूमत रहू, तब तो फंसाए बाटू। वो नहीं कहे चाहे जौन तू करा सब। भैया देखा, हम उनके कहे में ना ही, तू बात गलत कहत हा, ठीक है? हम कुछ ना देत, हमार पैसा चाही बस। हम कहा तू ना खात रहा, हाँ, हमरो खेतों में हिस्सा है। सुना, हाँ, हमर सुना। सुनावा। इतना दिन से पाए, तब तो आज जौन आटे पैसा होइया बराबर। का से पाए? खेतवा में तुहिन तो, हम जब शहर चला जाए, के लौकिया कोहड़वा के लइ जात बेचे? अरे तो लौकिया कोहड़वा लइ जात रहे, घर में खर्चवा बा, ठीक है? कानून हमका ना बताओ, तू आराम से चला जा जहाँ जाता, बस हमारा दिमाग खेतवा में हमारा हिस्सा है, ठीक है? हाँ यार, जा तू हिस्सा लइ ले यहाँ पे। हमका पैसा चाहिए बस, कुछ ना रुपया ना देब, जौन उखाड़े को उखाड़ ले, जा। चल, ठीक है जी। मैं करवा? हाँ। करवा? हाँ, बोला। लाठी तैयार रख के, अगर घरे आ गए, तो इनके गोड़ हाथ तोड़ डाउब। हम कहते ही सब बात छोड़ा, जो इनके सरिये तय करता, हम उनके संती हम तय कर दे। एकदम सही कहा था। हाँ। चल। अब देखी तोरा लाठी, आवा तू, जात ही अनुपम के लगे हम। भाईकरा। का भा? एकदम तीर निशाने मार दिहे है, जाए घाट से घुसुर गया है। अरे बताए, हम हल्के में लेत हमका का? अरे हल्के में ना ले, तो आपकी पहिल बार तू जीवन में एक अच्छा काम किहे है, जौन तीनों भाई मारा, जौन फुटन डाल दे है, अब तुम सारे लड़ मर जात हैं। लड़ाई दे, हमका तोका मजा ले के है बस। अरे तो मजा लेके तो उते ही गए, खड़ा रह जानता, जौन बिचवा वाला रहन है, जेके सदिये सेट रही ही, ओके तोड़ा एक छोटका सेट होई गए, ओके निकाल देन घरेन से। अरे निकाल ना देंगे यार, इतना पागल बा, थोड़ा मोटी दिमाग का बा। अरे तो उन्हन के सामने परा ना, हम तोहका बताए ही कि थोड़ा यार उ दिमाग के क्रेक है, ओकरे बात पे ध्यान ना देवा। तो हम इनके पागल बना दे। अरे तो जानता है यार, हमें कुछ ना कुछ खेल करे परे, नहीं जानता है, तीनों मिली चढ़ जाइए ना तो जौन पेट फुलाए बाटे ना तोड़ देइए। लेकिन ये है अपने से आगे बढ़ा जात रहन ना सारे। हाँ, ये तो ना देख पाए, हम तो यहीं के यहीं रह गए, उन्हन कहाँ से कहाँ हो गए। अब जमे, उ परदेसिया परदेसे में रह गए, ये सबे ही आलू बोवे, आलू निकोले, आलू खाए। हाँ, कितना जौन आटे गोबर सोबर करे। का भा? कुछ भा नाहीं। हाँ। हम तो कहते जौन हुआ झुल्लुर के घरा बा। वो लोग के चली लगा दी का? अरे अब ये काम करा जाए, जानता नहीं, हम तो बहुत पीछे हो जाए। फिर हम तो मिल के कमाए हुए, फिर जौन आटे एकदम तो सबसे ऊपर हम तो गाँव में होए हुए। हाँ। देखा, हम तू लकड़ी लगावत लगावत हमरे तोहरे बीच में न लकड़ी केउ लगा दिए। अरे यार, हम तू सब भाई भाई ही ना यार, एकदम। हाँ, ये लोग बात माने जिन, नहीं तो हमरी तोरी खान को सिखवत होका। हाँ, तू यार मेहरारू कहन चलत है, ये विश्वास यार, हम बड़ा है यार, मेहरारू हमरे पास, ये तोरे पास तो मेहरारू ना भाई, का करबे? वे कहते मेहरारू कहन चले लगबे, जो ना हम दिक्कत। मेहरारू हमार जानता तोर भौजी कितनी नीक है ना। भाई, एक नंबर के हैं, नीक तो है। पर यार, उनके कहे में आई जाबे तू, हमका विश्वास ना हो यार, भाई है यार, मार तू। चला ठीक है, फिर ये जान ले। आवा, चला, ओकरे खियाँ लगाई तनिक लकड़ी बता। ये वही वो मोहना जात है, चल जल्दी। अरे मोहन भाभी, रुका यार, कहाँ गए रहा ई? गए रहे धान निरावे। अच्छा, बहुत मेहनत करता है। और का यार, मेहनत करब तब त खाब। अच्छा। अकेला बाटे में बियाह ना बात का करे, धनवन जाए के अटक के मरता है गर्मी में। अरे तो का तू सब दे देबे खाए क्या? अरे यार, तोहरे भैया भौजी, अरे हाँ, तोहरे काका, अरे हाँ, सब जाइए कि तू ही ना अकेले इतना तोका भीड़ पड़ी रहत है। अरे उन्हों सब जात हैं काम करे। हम तो इन्हें देखी हमेशा। देखत आया, लड़के के पढ़े खाए के उमर या खेते में काम करावत हाँ। अबे तोका खेले के चाहिए यार, दिन भर पढ़े के चाहिए। इतना बड़ा हो गया, अब हमका खेले के चाहिए। अबे देखत आया, सही में सोच दाढ़ी ना आया बा मोछ। और का, के बतावा यार? अटक के मर जाता है, ना बियाह, ना शादी, ना मेहरारू, ना लड़का, कुछ नहीं। एका सब रहाई दे करे का, करिहे घर वाले और का। अपने घर डायरेक्ट मना कर दे, ओकर जब कमवा कहा ना, ना करबे का, का हमरे पास मेहरारू लड़कियां का? हाँ, जानते ही तो का सबका, कैसा आदमी है तू। अरे यार, एकदम नीक आदमी है, देखे में अच्छा खासा है, का हो? नीको घर खराब कर देता तू सब। हैं? आग लगावा था, जाने थे सबके घरे में। माचिस ना ली नहीं। कहाँ से माचिस लेने जो आग लगाओ? अरे, वो सब जानते ही। का जानता है? अरे, जौन यार झगड़वा लगावत रहते सबके घर में तू सब। अरे, आइए भैया, चल बे, बुलावत है काका।